ननकाऊ, ए भैया, ननकाऊ, पता नहीं कहाँ चला गए। खेते में घास छोल के इतना रखे, फेंके के बा अकेल। हम का करी, घरे करी, बहरे करी, कुछ समझ में आवत नाहीं ने। अपना चल रही ही घूमे, एहर सोहर, पता जाता बा ना इनकर। देखी का जनी कहाँ घूमत टहरत हैं। या देखा, आई गन, कहाँ गवा रहा घूमे? काहे, का भवा? अबहीं फुर्सत मिला घूम टहर के? का करी, हम कुछ काम न करब, समझू? काहे ना करबा? खाबा तू अकेले? हाँ, हम बना बना खाबे, हम काम न करब। जौन खेतवा में घास छोल के आए, उ के फेंके? अकेल कुल हमरे जिम्मेदारी बा। अरे, हम ना फेंकब, तू अपन जा फेंका, समझू? तब के फेंके? हमरे बस के ना, हम ना फेंकब ओकर। तब का रहा तोहरे बस के? खाना बनाबे कि नाही, पहले कुछ बताओ। नहीं बनाबा। नहीं बनाबे? नहीं बनाबा। तो जा फिर अपन करा, हम ना करब। जा, तो आ देखम धार मार के गोड़ तोड़ब। आ खाई लिहे, खियाउब तोहका खाना। हाँ, जामुन बहुत ऊपर बा। अरे, अरे, कैसे चढ़ी हम? रुक, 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 रुक। का करत है? कैसे चढ़ी? ए, अरे, क्या भाई? अरे यार। अरे हाँ, ए भैया, सुना, जामुन, जामुन खावा जाए, चला। अरे, जिंदगी भर जामुन नहीं खाबा। काम धाम? हम काम हम नहीं करी, हम जामुन खाई थी, आम खाई थी, पेड़ चढ़ जाई थी, खेली थी बस। इतना से इतना होइ गया, जिंदगी भर जामुन नहीं खाबा। घरे वाले के नहीं देखा था का काम धाम बा? घरे वाले के? हाँ। बियाह शादी नहीं करे के बा, कमाई धमाई नहीं? बियाह? हाँ। हाँ, हाँ, करब, करब, बियाह करब। ओकरे लिए पहले गड्डी रखे के परत, कमाए के परत है, समझा? गड्डी पैसा? हाँ, समझा तब। यार, ए भैया, कहाँ से पैसवा आई यार? इतना तोहरे इतना बड़ा कोई ये बुद्धि नहीं रच्चो। तो बतावा, रास्ता बतावा, कैसे करी हमका पैसा अरे, आवे? अपने गाँव में जौन हमने एक सथवा पढ़त ना रहन? के? कन्हैया, राकेशवा। हाँ, हाँ, अरे हाँ, हाँ, जौन साधु करता है, साधु हाँ, हाँ, हाँ। अरे, उन्होंने बतावा थे, रोज जाते ने का गाँव में, का गाँव में ऐसे गड्डी की गड्डी से झोलवा में भरे रहा। पैसा खूब कमाता है। और का, खाओ पिए के ले रहा था, पैसो कमाते हैं। यार, ये भाई, ये बता, तो हम लोग के साधु वाला काम दे दे ही वो। चला, बात कही जाए ना, तो ऐसे गोड़ हाथ धइले हो जाए, रोवे लागा जाए, कैसे न देही, चेला बन जावा जाए। अगर दिखाई जाए ना, हमका बताया, हम चलब, हमहू करब साधु वाला काम। तू देखा, एक बात करता है? हाँ। पैसा राजू में से बहुत कमाब। चला आवा, अपने कहे गाँव में जौन बगलिए में नहीं है। ए, रुक, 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 रुक। ए, हाँ, बता, है तो यहाँ नहीं लोग हैं ना। अरे, सही पहचान, ए, नहीं, नहीं। नहीं। हाँ, रुक, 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 रुक। अरे, कन्हई भाई, जय राम। जय राम जी की। अरे, बाबा जी। ये आए गुरु जी, सर। गाँव के चेला चपाड़ी है, चलो, चलो। ए, नहीं। अरे, ए बाबा जी, अब हमका चिंता ही नहीं है, हम तहार साथी है, दोस्त है ननकऊ, साथे पढ़त रहे, भूल गया का तू? चलो जाओ, अभी खेले खाओ, जाओ। ए, नहीं, अभी खेले नहीं, ए कन्हई भाई, ऐसा करा, हमहू का अपन चेला बना लेते हैं, हमहू चलब साथे लाग। ऐसा गुरु जी, एधन बहकावा, एधन आज है कमाई ना होई पाए हमार तोहार। ये देखत ना यार, दोनों कैसे कह रहे हैं। देखा कैसे वो एडजस्ट कर का कहा तहा आपस में? अरे यही कह रहे हैं, अबे तुम लोग की उम्र नहीं है साधु संत बनने का, ठीक है? अरे नहीं, अरे कन्हई भाई, देखा था हम बड़ा हो गए, बियाह करे लायक हो गए ना। इसमें बहुत सारा तपस्या करना पड़ता है, ठीक है? तपस्या? हम लोग बिन बियाहे शादी के पड़े। अरे रड़ुए है गुरुजी। हाँ, हाँ, हम हो बियाह ना करब, पैसा आवे चाहे तब। अरे थोड़ा दूर से बात करो। नहीं, नहीं कन्हई भाई, तोका गुरु मान ली तब लिए चलबे। नहीं, नहीं, तुम लोग ये सब मत करो, चलो हटो। ए गुरुजी, अच्छा गुरुजी, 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 हमका लिया चला, हमहू साधु वाला काम करबे, हमहू साथे लाग तोहरे रहबे, हमका पैसा कमवावा ना। देखो बेटा, तुमको समझा रहे हैं, ये काम मत करो। बेटा? ठीक है? बेटा? हम बेटा हई? क्या लग रहे हैं? साथे पढ़त रहे, हम बेटा हई? हाँ, तो देख रहे हो? अच्छा, हाँ, हाँ, बाबा जी बन गए। हाँ, अभी नहीं, चला। एक, हमहू लिया चला, हमहू चला साथे, हमहू लिया चला, हम तहार सब सेवा करबे। मना कर रहे हैं, तुम हटो, ये नहीं। मत काम करो, ठीक है? गुरुजी ना बा। रख ला सारन गुरुजी, काम दे, काम करावा जाए। अरे, गुरुजी। हम तीनों लुहाड़ा दिखाते हैं, जौन कमाते हैं, उन कमाई पाऊंगा। अच्छा, देखा गुरुजी, एडजस्ट करा कैसे। कैसे डील करते हैं? हाँ, देखा, देखा, रख ला, का करब। ए, कन्हई भाई, पहले से मोटाई गया है ना, देखा पेट और निकल गया है। अरे, थोड़ा दूर से बात करो। हमहू खाबो, हमरो निकल जाए। ऐसा करो। हाँ, हाँ। ये यार, लोग बड़े बदतमीज हैं यार, झोला झार रहे हैं। नहीं, नहीं, टोवा तो है, पैसवा लिए है, नहीं, आज पाए है, नहीं कमाना है, नहीं कमाना है। ई बरे। हाँ, ठीक है, ठीक है, ठीक है। हम लोग की कमाई हो या ना हो, हाँ। इससे क्या मतलब है? ए, छक्का छोड़ा, हमका लिए चला बस, हम तोहार सेवा चलो, करबे। ठीक है, बाद में बताएंगे। नहीं, नहीं, ए गुरुजी, गुरुजी, गुरुजी। नहीं भाई, देखा तो है, गुरुजी कहा था, हमका ले जाए ले, बल्कि इनका लोग रहा ही दे। हाँ। नहीं, नहीं, हटो, बाद में बताएंगे, बाद में बताएंगे, आओ, चलो। तोहन कब्बे से उछड़त रहा है, यही नाते ना रखेन। अच्छा, कैसे का करी हम? तो कहे ना, रोवे लागा, गोड़वा पकड़ लिया। रोवत होता तो हाँ। वही होता है। हाँ। और का? अच्छा, ठीक है, थोड़ी काम अब देखाई जाए, फिर दोबारा लौटे ना, तब रोई, तब हमका ले जाए ले, हाँ? अब जिन जामुन खाए ना, ऐसे देखत रहा करें हमको। ऐसे का, चला, यहाँ बैठा जाए, लौटे ही अबे भाई, शाम की, जब शाम के लौटे ही, चला, तब हम, हाँ। बैठा भाई, तो हाँ, बैठो। देखा था, मजे के पैसा भरे रहे ना, था हाँ, झोलवा में। झोला में। झोला में बहुत भरे रहे। हम सोचे निकाल ले, तू तो दिखाई दी है। अरे, वो चोरी करबा ना, तो मरबो करही, दोबारा फिर अपन चेला ना बनाई ही वो। हाँ यार, सही बात। ना, सही बात है। दिमाग से काम ले, हाँ। सब केहू चला चेला बन जाए, कमावा जाए। कमावा जाए, ना, आवे तो संझा के चला, तब तक यहीं जामुन खावा जाए, नहीं तो साथ लग चल देबे। तो हाँ, चला, सही चढ़ बात। तोड़ा जाए। हाँ, हाँ, हाँ। खावा जाए चल, आराम से। चला, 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 चला। चढ़ब ना हम। हाँ, हाँ, हमको ठेला। चला, ठेला, पकड़, पकड़, उठाई ले, उठाई ले, उठाई, दे दे, और ऊपर। जा, रचका। भगवती गाड़ू, तहका जामुन हम खियाई था। अरे, आवा, आवा, जामुन खाई चला आया। हम घर छोड़ चला जाबे, हम जा, चला जा, चला जाबे। भगवती गाड़ा ना है, जा। कह दे, का घास फेंके बा। ओ, मन नाहीं लागत है, जरूर ना देखा, तहीं घर में ताला लगाए दे, खाना पानी नहीं दे। अरे चेला। हाँ गुरुजी। अब छहाई जाना। हाँ गुरुजी। आज तो पता नहीं केकर मुँह देख हम उठे, केकर मुँह देख के तई उठे। अरे गुरुजी, हाँ जौन जी। तीन ठो मिला रहा ना, पानी। अरे सारे। नसोड़ी हाथ ना रहन गुरुजी। यही रहन सारे, नहीं मिले। लागत तो गुरुजी। आज दिन भर कमाई ना भी, डोलत डोलत थक गए। सही कहा था, आराम कर गुरुजी। आराम कैली भक्ता भाई, चलो। देखत है जौन चीज धूप बाटे। हाँ गुरुजी। हरे राम। अरे गुरुजी, गुरुजी, यहाँ बैठा है। गुरुजी, हमका अपन चेला बनाइ ले। गुरुजी, हम चेला बनबई, हमका बनावा गुरुजी। गुरुजी, पीछा तो छोड़त ना आई बा। पीछा भाई हो आई गुरु। अब यही चर्चा समझ, करत है। देखा, पूछा का परेशानी। चेला तही समझ। अरे आपस का कहा था हमसे बतिया गुरुजी, आपन चेला बनवा, जवन कहबा तवन सेवा तोहार करबई हम। देख चेला। हाँ। अबे हम बहुत थका बाटी, ती हमरे चेलवा से बात कइले। थका है? तो गोड़ मीत दे का? अरे गुरुजी बतावा, हम गोड़ मीत दे भाई। नहीं, नहीं, इधर आओ। यहाँ कह दो। अरे का हो बच्चा? ए गुरुजी, हमहू चलब, हम घर दुआर छोड़ के भाग आई है। हमार एक बहिन रही, हमका बहुत मारत है, खाना ना देते है, बहुत काम करवावत है। हमहू अपने साथे ले आइल है। कहो गुरुजी, कहा था है, हमरे घर बहुत परेशानी, ले आए ले का? चल, एक काम करा, जौन कहा तौन करे करे। हाँ, हाँ, जौन कहबा करबै हम। हाँ, बस वहाँ पर दबाई दे। हाँ, अरे गुरुजी। बस, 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 ठीक है। जौन कहा तो करे के पड़े, हाँ, चेला हाँ। तोका बनवा दे गुरुजी से। लेकिन गुरुजी, पेट भर खाना देबे ना? अरे, पैसा मिले। पैसा मिले? हाँ, तब चला, अब हम घर दुआर छोड़ चला है, हमका लिया चला। ठीक, ठीक बा। गुरुजी, हम मैटर सेटल कइले जाना, अब हाथ पैर ही दबाए, हमरो तोहारो काम हो जाए। अरे, एका ससुर तुम संभारा, हम तो संभार न पाऊ। चला, हम बाटी न गुरुजी, चला, ठीक, हमरे साथे रहो। हाँ, हाँ। ठीक। चला, कहाँ चलबा गुरुजी, चली? चला, मांग आई। ऐसा करता चेला। अब चली ससुर पछियाए बाटे, सारे यहीं से मंगवावा हो। यही मंगवावा हो गुरुजी, का करबा, उससे हम तो थक चुका है ना गुरुजी। हाँ। चल गुरुजी, चल, आ, उठ। हाँ, हाँ। पकड़ा, पकड़ा गुरुजी। चला गुरुजी, चला। चप्पल पहन ले। चल, हम साधु बन गए। हाँ, हाँ। चला। बाबा जी, का कहे के पड़े बतावें? चले, इनका बतावा। अरे भिक्षा मांगा, बोला चाची जौन है कुछ दे दा, आज आश्रम दा। अच्छा। नींद हब। बोले? हाँ। हाँ। अरे आश्रम दा, भिक्षा दा। प्यार से बोलावा, माता जी हमका जौन आज कुछ खाए के दा, आज ही रहब। माता जी। हाँ बाबा, आप लोग के कहाँ से आए हैं आप लोग? गुरु जी साथे हैं, हम लोग अपने घरे से आए हैं। हाँ। हाँ, हाँ, हम सभे यहाँ रुकाई चाही थी, विश्राम चाही थी। अच्छा, रुक जा, हम चटाई लेके आवत हैं। ठीक माता। गुरु जी, गुरु जी, सही काम करे ना? हाँ, हाँ, एकदम सही। बहुत सेवा सही। हाँ, हाँ। समझ। ए बाबा जी, खाना मांग ले का? चला, चटाई बिछावत है, यही रुके उके का सब व्यवस्था बे। खाना, खाना मिले, खाना। हाँ, सब कुछ दे, भोजन पानी सब दे। ये तो हमार सौभाग्य रहा कि बाबा हमरे दुआरे उतरा हैं। चला। हाँ, बिछवा ले का? नहीं। नहीं, रहे दे, हम बिछाई लेत हैं। बैठी महाराज जी। बैठा। बैठी, हम पानी उनी ले आवत। हाँ, हाँ, हाँ। बैठो, बैठो। गुरुजी, आराम से बैठो। चेला, आराम से बैठो। जी, गुरुजी। कहत ही बाबा जी। हाँ, चेला। बहुत मजा है ना ई काम में? हाँ, हाँ, चेला। ये हमरे चेलवा से पूछ ले कितना मजा है। गुरुजी, कहत ही तोहार पैरवा दबवाई दी। जाए दी, तब चेला में नवा है। नया है ना? जाएगा। सही है। अपने दबवा ली का गुरुजी हम? हाँ। लहवाई नहीं लागे। ए बाबा जी, बाबा जी, खानवा कब मिले बाबा जी, खानवा? चेला से तनी पूछे तो। कहत ही? हाँ। खानवा कब मिले, खाना वाना? गुरुजी, सरवा खाए के तू मरत बा का? जा। अब यही के नाते तोहका हम पहले समझाए। चला कष्ट। मिले, मिले बच्चा। हाँ, आई है बाबा का आश्रम, मिले सब कुछ। अच्छा, मिले। अच्छा। हाँ, माता जी लेके आवत हैं। अच्छा। चेला। हाँ गुरुजी। अब पूजा पाठ हमार समय होइ गए बाटे, पूजा करे के अभी देरी होता, ऐसा करे, चेला से तुलसी मंगावत। जा बच्चा। हाँ। तुलसी लेते आवा। तुलसी के? हाँ, तुलसी ले आवा। कहाँ मिली? जा, हम पूछ लगा तो। माता जी। अच्छा। पूछ ले जौन आ रही। हाँ, हाँ, हाँ। हाँ, जा पूछ ले। जा लेके आवा बच्चा। अच्छा, अच्छा। ए माता जी। माता जी। हाँ महाराज, बतावा। अरे ओ तुलसी कहाँ, तुलसी कहाँ मिली ही? अरे महाराज, तुलसी तो जेल चला गए। जेल? तुलसी जेल चला गए। जेल चला गए? तुलसी जेल चला गए। तो अब ना मिली है फिर? तुलसी अब ना मिली है भैया, उ तो जेल चला गए। अच्छा, अच्छा, कोनो बात नहीं, हम अपने गुरुजी के बताई देत हई। हाँ, जा बताई दिया, जेल चला गए तुलसी, अब का आई हैं? चेला। हाँ गुरुजी। अरे चेलवा कब के गा बा तुलसी बदे, अबे आई नहीं। कहीं गुरुजी भाग के नहीं गए बा? तो नहीं, हिंग ना तो कहीं सोच विचार चेला बनावा। देखा गुरुजी, देखा रच और वेट करे। ए, बाबा जी, बाबा जी, वो तो चला गए जेल। नहीं यहाँ आए। ये चला गुरुजी जेल। अरे चेला। हाँ। तुलसी लेके आया? अरे वो कहा थे तुलसी चला गए जेल, चाची बताए ना। तुलसी चला गए जेल? हाँ, हाँ, अरे वो लड़ाई झगड़ा में चला गए जेल, ना ये है वही। चेला इनका समझाओ पहले तो। कौन हमारे ये तुलसी का पूजा है? टाइम हुई है। हाँ? कौन तुलसी? अरे तोहन कहा जा तुलसी लिया आवा। पाती वाला तुलसी हम कहे चेला। वो कैसे होत है? अरे गुरुजी, अनपढ़ई है का? अब समझावा तो। कैसे होत है बाबा जी? अरे जौन पेड़वा फरत पतिया तुलसिया जौन पूजवा करत जलवा चढ़ावत हैं। पेड़? हाँ। अच्छा, अच्छा, पाती वाला तुलसी। हाँ, हाँ। तो चला बाबा, हम देखे ना है, जहाँ हो चला देखावा, हम तोल ले। ऐसा चेला। हाँ। अब हम जहाँ आश्रम ले ली थी, हाँ, हाँ। वहाँ से हम बिना पूजा प्रतिज्ञा करे उठित नाहीं। तो का करे, उठावे पड़े? ओहो गुरुजी, कहूँ उठाई पटक ना दे तो का। भरोसा तो नाही बाटे। नहीं, नहीं, हम उठा लेबै, उठा ले बाबा जी। चला देखा कहाँ बा। अरे, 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 बेगियो उगियो ले दे रे यार, कौन चेला ही बनाए। हाँ, हमार पकड़ा दुनू जने। पकड़े हैं। किधर चली बाबा जी? वही तुलसी के लगे। कहाँ बा? चला हम देखावा। चला। गुरु जी बताया कहाँ बा? आराम से ले। हाँ। ए, तुलसी दिखा छी। अच्छा, ये रहे तुलसी है? अच्छा गुरु जी बैठ। गुरु जी, तो यही पूजा कैला, कहाँ हुआ लग जाबे फिर दोबारा? हाँ, चला। ए गुरु जी, तू पूजा करत रहा, तनी हम एक नंबर पे आवत है। जा चेला, लेकिन हाँ। नहाई क्या है? हाँ, हाँ, हाँ। ठीक है। ओ गुरु जी। जा, जा, ये हमसे पूजा प्रतिज्ञा वाला काम ना हो पाए। हमका सधुआना नहीं करे का है, चेला ना बनबे। ऐसे अच्छा तो हमार घरवे ठीक बाटे, घरे अपन हम खेती कियारे के लेबे, इतना मेहनत नहीं ना। रोज इनकर गोड़ में जा, उठाए के ले जा, तुलसी के लेके बैठावा, हमार हालत खराब हो जात बाटे। हम ये सब ना करब काम। जा बाबा जी जा, वहीं बैठा रहा तू, हम चले अपने घरे जात हैं, जा। का जनी कहाँ गवा नन्हका, नहकई हम मार दी था। कम से कम रहत रहा, घरत रहत रहा, लेकिन पता नहीं कहाँ चला गया। बहुत जीव डेरात बा हमार। बता, हम गलती कइ दी है, मार के पछताते हुए, लेकिन गुस्सा तो लागत ओकरे ऊपर। अरे हमार भैया, तू कहाँ रहा आज 3 दिन से? अरे मोर बहनिया, हमसे बहुत भूल होइ गई, बहुत गलती होइ गई। तू हमका मारे रहू ना? हाँ। हम बाबा जी साथ चला गए रहे, जौन अपने वहाँ कहती है कन्हई नाई है। हाँ, हाँ। वो बाबा जी वाला काम करत ही। हाँ। हम सोचे खूब पैसा कमात होइहीं, उहें जाई हम खूब कमाबै, खूब खाबै। लेकिन बहनिया, बड़ी दिक्कत हमका बाटे है। का भा? अरे हुआँ बहुत सेवा करावत रहेन, गोड़ मिजवावत रहेन, अब उठाए के बैठावे के पड़े, छिदवाई ले जाए के पड़े। बतावा, जहाँ बैठ जाए कहीं हम उठित नहीं। आसन हम ले ले उठब ना, उनका उठाए ले जाए के पड़त रहा। ओसे बढ़िया, बढ़िया घर बैठ ठीक है, तू जवन कहबू तवन काम करबे, बतावा। चला अब आज से मेरे साथे खेते में काम किहे। हाँ, हाँ, आज हाँ। तू जात है दूसरे गोरुआरी करे, हाँ। बतावा। हाँ, हाँ, बहनिया। 2 पैसा के चक्कर में। आपन घर। तो कहीं खाए पिए नहीं मिलत रहा का? नहीं बहनिया, आपन घर घर ही आए है। तब? अपने घर रहबे हम, जवन तू बनौबू तवन खाबे, मेहनत करबे। हाँ। ने? और का? हाँ। चला, चला, कौन काम करे के बा? घास फेंके बा खेते में, चला। चला, हम घास फेंके आओ, चला। ठीक।